प्यार का। ये दादा, जहाँ से हम इतना मन जोर से अखिया बंद कर कसियो। या फादिल बाऊ, मटकत चलत ही है। अरे आओ, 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 तोहरे इंतजार ही करत रहे। कैसे तू जानी हो फादिल बहू कि तोहरे हाँ, तो ठीक है, सियो ना, तुहे कौन दिक्कत, हम बैठी रहब चुपचाप, जाओ तू सियो। दखिनही आग लगाइस। अब से नीक नीक डिजाइनदार ब्लाउज सियइबे और रोज बदलब कपड़ा। हे लगवाई लेबे, हे लगवाई लेबे ब्लाउजी में हुक राजा जी। नाहीं बहू, हुक नाहीं लगवाइबे, चैनवा लगवाइबे, जौन खर्रा से खींच दे अपने बंद होइ जाए। बकिर तो दादा यह डर लागत है कि कैसे कहब दर्जिया से। चलो देखी थ, अगर हिम्मत होई तो कही देबा कैसन सियो कैसन नाहीं, नाहीं हिम्मत होई तो देखा जाई। हे दर्जी, हे दर्जी, सिल दे रे रानिया हमार नजरिया बंद कइके। कहि दे दहिजरू से अखिया बंद कइके सियो। हे फादिल बाऊ, सी दियो बाबू तो। अरे तो थोड़ा करीब मा आओ कि हे फादिल बाऊ सी दो तो, तो का सी दे फादिल बाऊ? यहीं उठि के नाहीं घुसुक्का पावत हा, हमा बोलावत हा। हाँ लियाओ, लियाओ। वही में नपौला है, नाप जोख के बढ़िया सी दिहो। हम बाऊ कुल मेर नाहीं सी पइबे कि साइज वाइज नाप वाप दे के चली जाओ कि हे देख देख वैसे सी दिहो। हम सीधे देहिए नापित है अब। उ जमाना उड़ि गए कि एक ब्लाउज के साथ एक ब्लाउज दे दियो, कह दो देख देख वैसे सी दिहो। हाय रे दादा, ये तो दादा देहिया नपिहैं हो ब्लाउज सिया कती। नाको अकेला आन जिज्जी उज्जी के लाव करा। कहन गौवा जवार कहवा का कहूक ले जाई। अब तो ये छुआसा है। अरे हमार कहन मतलब है ना फादिल बाऊ कि सैजिया दइन दिहा है तो उहे देख देख सिए का, हमा कौन सा विद्या पढ़ा के बा। एक ब्लाउज हमार वाला तना धई के ऊपरा से सैजिया ऐसे देख लियो, जोड़ लियो, मिलाई लियो और सिया मट्टा सिया वैसा सी दिया खाए। रहइ दो बाऊ, तब तू जब नाई नपैबू सधैबू, तो आपन ब्लाउज के पीस और ब्लाउज लिहे जाओ। अच्छा सुनो, पहले नपाव जोखाव के बात बाद में होई। कैसन सीबो? अब जैसन कहो, कहो पैडवा वाला सी दी, नाई कहो हुक्कहवा, नाई कहो चैनहवा, नाई कहो बटनिहवा, नाई कहो डोरियहवा। हाय रे दादा, आड़े पाड़े के नाव ना ले दादा, हाँ, शर्म से धंसी जाए जे तोहरे यहाँ आवे। अरे भाई, हम फादिल टेलर होई, ऐसना फादिल नाई है कि खड़ा होई के बकवास करी। जब जौन मेर फैशन चली तौने मेर तो सियब। आजकल का नवा नवा डिमांड रहत है तो वह तुहा बताई था। आ नाही दादा, आड़ पाड़ वाला हमार तब ना सियो, हमरे लाज ऐसा लागत है, ओका के पहनी। अच्छा यो ई बताओ ई कि डोरियहवा कैसन रही, जौन वह गटैया के पिछवा लटकत है, वही कहत हो? तो बड़ा पुराना फैशन होई गए। नाही, पूरे ब्लाउजिया में पिछवा डोरी लाग जाई, ना हुक का काम रही, ना चैने का, ना बटनी का, पिछवा से डोरिया बांधत चली जाओ लाइनिया से। अरे हम बताई भी, अब जब नापा भी, तो पिठिया में बित्ता अंगुर से नापी, नापी, और बताइब कहाँ कहाँ डोरिया लागी। और जब तहार देहिया छुअब, तो तू जनबू वही हिसाबन की कहाँ कहाँ डोरिया लागी। अब तू पुराने जमाना के पीस लइका आयु, सादा गोदा सियावे, और सोचा तू डिजाइनदार सी दिया, दुई घाट मा तो बहत हूँ। तो डिजाइनदार तो चाहबे करी, का हुआ पुरान फैशन हरदम पहिने। सादा गोदा तो बहुत पहिनी था घरा, तनिक आवे जाए के चाही कुछ बढ़िया। लेकिन तो ई बताओ फादिल बाऊ कि खाली बाऊ हम ही कैसे छुई के नापा लो कि सबका? जेही तिंगिम तार पसारे ली तेहिक। जब अगर बढ़िया सियावे क है, तो शरीर का नाप देब जरूरी रहत है, तब एकदम चुस्त का बढ़िया बैठ जाई। हम बाऊ देहिया वहिया ना छुइबा ना नपैबा, गरज का है तो देख के वैसा सी दे जैसा है। तब लइ जाओ अपन, जाओ यहाँ से। ये तो दहिजरू मनही नाई तैयार हैं। देख देख सिए में इनका का जात है। तो जाई लइका, नाई देख के सीबो? नाही भाई, देख के नाई हम ब्लाउज सीत। तो रहे दो दादा, ला हमार दो कपड़ा। देहिया छुआ के तो हम नहीं ना पाए, चाहे जौन हुए। हाँ, आए रही ब्लाउज सियावे, देहियो नाई ना पाई, डिजाइनदार चाहबो करी। हे, अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का। हे, साध लिया पैसा के बदले देही नाप का, अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का। ये दादा, जहाँ से हम इतना मन मारि के आया है, तहाँ ये दादा इतना निहाल होई के जाथी सियावे। लाओ पूछी कहाँ जाथी, कौने जगह ही लइका कपड़ा लत्ता। अरे का हो दखिनहा दीदी, अरे तुहूँ लाल पियर हरियर नीला उज्जर लइका गए रह्यो, है नाई टेलर का? वहीं जाथी का गावत बजावत? हाँ, हाँ, वहीं जाइत है। अरे दादा, गए रहन, कहा था देहिया के नाप दियो, हम तो लौटियान बहनी किया जा दादा छुआवे छिरकावे। ऐसन तो कोनो बात नाई है, नपैबू सधैबू नाई तो देह में कैसे बैठी? ये दादा, तू नपाए सधाए लेलू का? हाँ। तब तो ये परकला ही रोज जाती सियावे, लागत है इनका फ्री में सिया था। अरे पप्पू बहू जानत ही हो, अरे जैसा पहुँचन तैसा कहा था पैडवा वाला सीधी की डोरियावा की चैनहवा की हुक्का हवा। दादा जौन चीज मेहरारू मुँह से निकलत तौन उनके निकलत रहा। हम कहन दादा आड़ पैड का तोरे लाज नाई लागत है। तो ये हमार लाज शरम का कौन बात है? जब मनई सियत है तो पूछबे करी। देखत ना हो कितना बढ़िया सिया है कट्टी। तोहरे लोग के ब्लाउज में बाही झूलत है, हमरे तो बाहियो नाई झूलत है। जे करे शरम, तेकर फूटे करम। जा दखिनहा दीदी, कौन मेर हो तू? दादा तोहरे दुल्हा पप्पू तुहे छूट दिए हैं, छुआओ दिए हैं सबसे। ई कौन बात भय? केकर मर्द देह छुआ के छूट देत हो? तू चाहे लू का कि तहार मर्दू तुहें छूट दे दे, चाहे जे तहार देह छुए, तब कहत होबू दूसरे। हे भाई पप्पू बहू दादा, तू हमसे तुरियाओ ना दादा, तहार वनसे निभात है, जाओ सियाओ। जेकर जहाँ मन मिली तहाँ ते सियाइबे करी। जैसे सियाओ तैसे पीठ पीछे पैसा तुरंत मांगे लागत है। अरे जो कह दे, "अरे बाबू गोहूँ चाउर बेच जाई, बाद मा दियबा, अभी सीजन है, कटनी परी गोहूँ।" अरे दादा पैसा नहीं मानता। परसलिया ऐसा कहन कि "हे भैया धान कटनी परा है, और अपन ढोए ढाक वसा घर मा आए जा अनाज पानी तब बेचब तो दई देबे।" अरे उ मेर गरे लगाए रहे दादा, कहीं ना बना आयो कबो सियावे। पैसा हाथे में रहे तो आओ, नाहीं ना आओ। और जाति के पप्पू बहू तोहरे विश्वास नाई परी। हमरे जौन जेठानी है, उनका मरद फादिल के खाता में 200-400 रुपया भेजा करत हैं। हमें तो नाई विश्वास है कि तोहरे जेठउन के खाता में 200-400 रुपया डारा करत हैं। ऐसे क्यों करत है? कौने व्यवहारे? अरे हमरे जेठऊ से फादिल का बड़ा तगड़ा व्यवहार बा। साथे साथे पढ़त लिखत रहे ना छोटैया पहिया। और तो कि हमरे जेठानी का तू जनता हयू कि उनका मरद दादा जिंदगी भर अरदेस परदेस दिल्ली बम्बई रहत हाँ। तो हुआँ से फादिल के मोबाइलिया मा कान का फोन पे आई बोला, वह फोन पे आई कह दिया था। तो ये हमरे जेठानी कही सारा कमवा सुन लिया था फादिल। कहूँ नैहरे जात बा तो छोड़ी आवत है, कहूँ कौनो सर सामान लावक बा तो लई आवत है। देखियो दादा, काहे सुने ना जाना है, फादिल का मेहरारू सुनी है तो यह कही कि हमरे मर्द क उड़ावत ही। अब्बे चली था फादिल का खबर ली था। इनके जेठानी ढोए ढोए सामान लावत हाँ, लइ लइ जात हाँ नैहरे, और हर हमसे कहा ना तुमसे बढ़ के क्यों नहीं है। हे पप्पू बहू, देखियो दादा, फादिल का मेहरारू ना जाने पावा कहे वायो ना। अरे पप्पू बहू, हमरे जेठानी ऐसन वैसन नाई ही। अरे हमरे जेठऊ ये हमारा फादिल बाबू खतम डारा करत हैं कि जैसे मर्दी मर्दा हुआ हमरे जेठानी के नाई रहत हैं, बाहरे रहत हैं, तब अपन फादिल बाबू कहूँ मौके पर काम आ जात हैं। हाँ ठीक है, तू बहुत बतवाए ली हो, अब जाओ ना, हम जाए दे बाबू, हमार देर होत है। ये दादा, बड़ी झटुअर मेहरारू ही हो, ये तो पूरा बतियो नाई सुनी। लागत है फादिल टेलर से इनका कोनो चक्कर चलत है। तब ये सुनी के छच्छो काल होई गई और इतना जल्दी आ नहीं। ये नहीं जब देखो तब ये रोज ब्लाउज जाती सियावे। कितना इनके घटंती है। हथवा देखो कस ठूठा है, दिखात कट्टी पहिने थी। हरे बंगला गाड़ी, हरे चूड़ी कंगना, कुल दई दिया ना, कुल मेहरारुअन का सजना। हे आया आग लगा रे कुल मिलिन के अखियन में, दिल मत देना हमरे सौतिनियन के, दिल मत देना हमरे सौतिनियन के। आई था तार खबर लेवे। ई बाऊ फादिल से इनका चक्कर चलत है। तब तो ये इतना ये बौरानी। चली था फादिल दर्जी के मेहरारू से कहा है। हमसे पकड़ी ऐंठा थी, हम कट्टी पहनी था, आई पहनी था, आऊ पहनी था, अपन मरद दिल्ली बम्बई कमात है। कट्टी पहने बुजुर्ग घूमत हिया। वहाँ से बेचारा देखत थोड़ो ना है, मटकत चलत हिया। अरे आओ, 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 तोहरे इंतजारी करत रहन। का भाई, आजो को सियावे खा का? लाओ सी दी। सियो तो, लेकिन हमरे अभी पैसा ना है देवे। अरे कौन मेर बात करे तू? कब्बो तो हम तो नाई मांगन तुहसे कि पैसा दियो, जब तोहरे हुआ था तब दिए थियू। आई ले ली ना पवा। अरे जानत हियो, जौन अपने गमक दखिनहा ही आए रही हमसे ब्लाउज सियावे, तो हमसे वनसे बाझ गा झगड़ा। काहे बाझा? अरे लियन दियन मा, हम जान बूझ के उनका सी ही नाई चाहित। जब होई तब कहिया गोहवा बेच जाई तब दियब, धनवा बेच जाई तब दियब। ऐसा ऐसा तो 100-200 रुपया एकदम भुलवाइन दिए ही। हमरे तो हुआँ से लिखे हई, लेकिन वह कहली हम दई चुकी हई। अच्छा, तू हमसे तनी ढेर होशियार ना बनो, हमसे कहत रही कि तू छुए कहत रहो, ना कहत रहो, ला तहार देहिया नापी। यका जान ले फादिल दर्जी, हमरे सिवा केहू दूसरे के देह तू नापे भरना बता दी था, हमें ना बर्दाश्त होई। हमार पूरा देह फीता लेले तू नापत हौ, और यका जान ले संसार का पहले औरत ऐसन होई कि जका फीता लेले ब्लाउज नापे हो तब सियो है। ब्लाउजे लोजी के सब साइज दई के जात ही। ब्लाउजी के पीसी के साथे एक ठो साइज ले आवत ही, कहत ही ऐसे देख के सी दिहो। और तू अनहु नापा जोखा चाहत रहो नहीं। अरे तू दिलावा चाहे हम बोलत हियो, हम अपन बला टारे ना। या कबगा कपड़ा लइके ओनहु आ रही, लाल, पियर, उज्जर, हरियर, करिया, नीला, जौन होत कुल। अब अगर उनका हम सीत तो वो रोज पूछे होती, "सीयो, कैठू सीयो?" तो तू अगर होतू तो तुहाँ कति कैसे मौका निकाली? कौन मौका? कैसन मौका? अरे थोड़ा ऐसा खुशी के दो पल तनी भर बात बात कइ ली था। तहार ब्लाउजिया तो हम चाहिला फ्री म सी दी, फ्री म। काहे भुलाए गयो? 10-12 ठो तो फ्री म सियो है। हमरे मर्दू पैसा लगाई हैं बम्बई से तो तहार दई दिया। अच्छा सुनो, वो तो बात का बात है, दे पायो दियो ना, ओकर कोनो बात नहीं है। आई ले ली ना पवा। हलो ना, अभी धरे रहो, अब नाप लिहो बिहान, ठीक है? आज हम जल्दी में हई। चलो ठीक है, हम तो चाहे तो कोनो बहाना बिहान आओ तू तुहे निहारी। अच्छा ठीक है, तब बिहान आ जाओ, लेकिन कै बजे अइबू? अब बजे बजे ना पूछा करो हरदम, यह कुल टाइम रही, आ जाब। और तनी नीक का बढ़िया है, होश राखे, खूब नीक नीक डिजाइन सियो। देखो गाँव मेहरारू जरी मारत ही हमें देखि देखि कि कितना नीक नीक फैशनदार ब्लाउज पहिनत ही अपना। और जितना नीक हमार सियत हो उतना बढ़िया गाँव कोनो मेहरारू को सियो ना का बताई दी था। अरे ना ही केहू ना सियब, जाति का हम अपने मेहरारू का नाई नीक सीत तोहरे अगवा। हाँ तो ठीक करत हो, तो चली हम। चाय के नौवा लेत तो कानी का होए लागत है अंदर मा। सुनो सुनो, गूगल पर सर्च कई के जितना नीक नीक डिजाइन लेटेस्ट चला है शायद, कुल मेर भाई सी दिहो। स्लीवलेस भी सी दिहो दो तीन ठो, जैसे देखो ये कटिया सी का पहनाए हो। ई जौन तू पहिने हियो, थोड़ा सा छोटा कइ दिहे रहन कि पेटवा तहार ढेर देखाए। अब की थोरे क और छोट कइ देबे, तो और बढ़िया लागी। नहीं, अब की जौन सियो, ओका एक अंगुर तनी बड़ा राखे तो ढेर पेटवा देखात है। अब यही कुल का फैशन है, अंग देखाओ, शरीर देखाओ, जितने देखाइबू उतने सब तुहैं स्मार्ट जानी। अरे हम उर्फी जावेद बनाई देबो। तो का भा, चर्चित हस्ती उ कुल हुआ। अच्छा चलो तब ठीक है, सी दियो ना, खूब बढ़िया बढ़िया। बिहान हम आ जाब तब नाप लिहो जहाँ जहाँ मन कही। जाओ लेकिन जल्दी आयो ना। हाँ हाँ, जाई। मना तो कहत है ना जाओ। अरे नाई, चले दियो। अच्छा तब जाओ। अबहीं तो इन्हें कुछ नाई कही था, जो तो हमरे गते सेम टू सेम ब्लाउज गाँव भर मेहरारून का सियब शुरू करे तो हमसे बुरा केउ नाई होई। चली गई, उजड़ा चमन होइगा हमार दुकान, जैसे हमार मुड़वा होइगा है। अरे आओ आओ दखिनहा दीदी, आओ आओ, बड़े दिन बाद देखानु। ई का गए रहू हमरे दुल्हा से कपड़ा सिवावे का? कैसे तू जानी हो फाजिल बहू कि तोहरे ही दुकान पे गए रहन दादा कपड़ा सियावे? हथवा मा तो हम कपड़ो नाई लिहे हई। देखेन है अपने घर करिया एक झुंड कपड़ा हथवा गोलियां लिहे जात रहियो, तो के फिर नहरिया आयु। हाँ, गए रहन। अरे एक ठो बात बताई हो फाजिल बहू, लेकिन दादा केहू से कहो ना कि दखिनहा कहत रही। और खास करके दादा पप्पू बहू तो तनिको ना जाना। अरे दखिनहा दीदी, पप्पू बहू नौवा ले लिहू, जरी मरेन हम सुनि के वकर नाव। ई का कोनो बात है का? काहे पप्पू बहू नौवा सुनि के जरी मरियो? हम कानी कहीं, उनका नौवा सुने जान परे जैसे बुखार चढ़ी जात हो दखिनहा दीदी। अरे तो दादा कोनो बियाजा ना आई है तोहरे बुखार चढ़ाए। अरे हमार दादा, अरे रोज ब्लाउज लिहे तोहरे मर्दे के लगे जात ही सियावे। और रकम रकम का पहिनत ही कि तू का पहिनबू? कहाँ ले जाली सियावे? आ जाओ दादा, इतना ना तू मर्दो ना अपन रखा पावत हो कि निगाह रखो। अरे वही तोहरे मर्दू से फाजिल बाबू से और कैसे? तो सियाव तो दुनिया सियावत है। अरे हाँ दादा, दुनिया सियावत है, लेकिन वह कौन मेर सियत है, तू यहीं बैठे बैठे कुछ जानी पावत ही। यहीं चौरहवे पहिया दुई कदम बाय और खोले हैं, तुहें जाए के नहीं चाही, कबो कबो देखो सुनो। अरे हम लइके गन, हमसे कहा था दिया ही ना पाओ। हाय रे दादा, सुन के दाते तरे अंगुरी दबाओ। मेहररुअन का पिठिया पेटवा ना पिहावे, वो बौरान है। हाँ दादा, हम तो बहनी वही शर्म से धसी गए दादा, हम कहे ना भैया कान पकड़ी था, हम तो ना आए सियावे। अरे बहनी पहुँचता कहा था पैडवा वाला, कैसन वाला, कवन वाला, हम कहे नहीं मोरी मैया, दादा लाज नाई लागत रहा उनके कहत, हम सुन के लजाई गन। चलो तो, चलो तो दखिनहा दीदी यही लागे, चलो तो। अरे पप्पू बहू खूब परकल ही, रकम रकम के सियावत ही, हम तो लागत है दादा, सितिया मोतिया सियत। तब तो आटत नाई है उनके। बताओ, ऐसे पप्पू बहू देह छुई छुई नापत होई, ना पावत ही, और तुहाँ वाली नीक मेहरारू भाग आवे लेके कपड़ा। हाँ दादा, हम कहन दादा हम ऐसे सादा गोदा पहन लेब तो नीक दादा हम देह ना छुआए भैया तुमसे। बुझरो जाए जा, हमरे मर्दे देह छुआवत ही। चलो बन कई कुली बुकली नौती था, अवन के मर्दे का फोन नंबर गाँव भर से मांग कर और ना बम्बई लगायन तो असिल फाजिल बहू हमार नाव नहीं। आओ चली, चलो ना, चलो दखिनहा दीदी चली, चलो सथवा तो देर ना करो अब। हम सुनी के जैसे जान परत है पानी क उबाल मारा खौला था देहियम। आओ चलो उलचे देवन के ऊपर। हाँ। हाँ, हाँ, चलो उलचक कहते कि उबालब वहिम। अरे वाह, हमार रनिया आई गयू। आज रनिया कह दियो। आई झट से नाप ली। आओ। ई का ना फीता ला ना डोरी कथुस नपो। फीता और डोरी से अभी तक बहुत नपायू, आज हाथ से नापब बित्तवा से अंगुरवा से। ई अंगुर बित्तस कौन मेर नाप कसीबो? कई बित्ता चौड़ाई, कई बित्ता लंबाई, कुल नापब अंगुरवा से हथवा ले लाए। पहले बित्तस नापब, तब फिर अंगुर से नाप लियब। अच्छा तो नापो। हे, हे पप्पुआइन। अरे दादा, ई तो तार मेहररुआ हो। हाँ हो, हमहू सुनानो नहीं गत। अरे तू यहाँ कहाँ आई गई दुकनिया पर? काहे? हम ना आ सकी थे सिया फरावे का? कहो, तू हमार ब्लाउज सादा गोदा सी दियो और पप्पू बहू कट्टी। अरे तो कस्टमर के डिमांड पर सीत है। वनका तो हथवा से छुई छुई देहिया नापत हो। और हमार तो दूरवा से देख के कह दिया, "अरे तुहे नापे जोखे है, तुहे वैसे रोज देखी था तहार सी देबा अखिया मुनि के।" हमें बिना छुए छिरके हो, फितौस नाई नपते हो, सैजियो नाई लेते हो, हमार अपने अखिया से दूरवा से देख के सी दियल करत हो नहीं। अरे तो अब तू हमार मेहरारू हो, तहार पूरा हम कुल जानी था, साइज, फिटिंग फिटिंग, तो तुहे दूरवा से देख के सी दी था। अब दूसरे के मेहरारू नाप जोख हमें कौन पता? का हो दखिनहा भौजी, मारू आग लगाई दिहू। हे बा, हम ना कहो कुछ। हम आवत रहन तहार जौन पैसवा बाकी है 100 रुपया, वह दिया बाय। 100 रुपया ना, 200-250 रुपया तू बाकी हो। और नोट है डायरी मा। और तू पैसा देवे वाली ना आई हुओ, टार बट्टा करे वाली हुओ, लेकिन तू बहाना से आज 100 रुपया हमें देवे आई हो। और कुल मिला जुला के तू लइका आई हो हमरे मेहरारू के यहाँ तक जानबूझ के। हमहू के लागत है, जब हम आवत रहनी तो या का किही हैं, दखिनहा हमसे राही में भेटानी है और रऊ भाव तमाम तरीके के बात हमसे किही। ये हमा दखिनहा खात है। अब्बा पकड़ के चुरकिया तार हींच लेबे दखिनहा खात है। आपन मरद भेज के दिल्ली बम्बई कमवावत हूँ, हमरे मर्द से आपन देह छुआवत हूँ। ओ हे, तोहरे मूड़े में जौन चार बार है ना, उहो नाई बचे देबा का जान लिहो। ना नोची डारन तो असिल फादिल बहू हमार नाव नाई। हम बाऊ जात है आज के तारीख से हमें हंसी ओहिंग नाई है। साइज नाई दे पावत ही, आवत ही, देह ना पावत ही। हमें तुसे ढेर बतिया नाई करे है। भागली दादा, ये दखिनहा आग लगाई दिहिस। खिसियान बिलार खम्हा नोचत है का तू हमसे बतवाए लायक क्यों के बतवाबू? गई मरी। हे, जानत हो, आज से तू यही कपड़ा सीबो, कुर्सी धरे हम बैठब। 10 से 4 तू यहाँ रहत हो दिन मा, और 10 से 4 अब हम यही दिन मा बैठब। ऐसन है ना, अब मशीन वशीन थामो, तू ही सियो, अब हम जात हई बम्बई। हाँ जाओ तू बम्बई, नीक है, हमरे लिए बहुत नीक है। कम से कम पप्पुआइन से तोहार पिंड छुटी। आ दादा, तोहरे दुई परानी बवाल कइली हो, अब हम बिहान पैसा देब। काहे जात हो, रुको। अरे नाही, कोनो बहाना भाग लेवे दियो हमें। का करे तोहरे दुल्हा से जनाए मान होई कि हम ही तुम्हें बताई दिया ना कि नहीं? लेकिन दखिनहा दीदी बहुत नीक किहो। आजे भंडाफोर होइगा जानो, नीक है दादा, नाही तो बढ़त चला जाता है। पप्पू बहू तो बिना चुरकी नोचे नाही रहा। अच्छा दादा, नोचो नाचो, हम महजुनिया जाए जहाँ से। अच्छा जाओ, जाओ। हे, हे, 100 रुपया बा? अबे बाबू, तोहरे दुई परानी दादा लफड़ा करे हो, 100 रुपया बाद में लिहो। नवा नवा टेलर निकरा है, अंगूर से नपिहैं, बित्ता से नपिहैं। लियो, चलो, अब ऐसे बैठी रहा करब हमहूँ। देखी कै जनी आवत है, तू दिहा नापत हो। अरे यार, वो पप्पू बहू के सिवा केउ नाई नपौती दिया। तब तू नाई जान पावत हो, तब वो कैसे ही? जानेन, जानेन, खूब जानेन। वो सही ना तो काहे नपावत ही? तो काहे ना इनके मुँह पैसा कहो? अरे अच्छा, कहि देब कहियो। आज हमें कोनो हिसाबन सिए दियो, बड़ा कपड़ा सबके बाकी है, ओकरे बाद अब हम निकल जाब बम्बई। हाँ तो ठीक है, सियो ना, तुहे कौन दिक्कत, हम बैठी रहब चुपचाप, जाओ तू सियो। दखिनही आग लगाइस। ऐसे मुराही झारे के चाही। चला रहे दिया छुआ सबका। छुआ हमार, हमार तो दूरवे से देख के सी देला। सीते नाई का सोचत हो? रुकी जाओ, फंसा है डोरा वोरा हिम।